अपने नंदरानी के लगे फोन करी। हाँ, का नाव है, हमरे बिटिया भई, बेटवा नाय भा तो का, का मतलब अइहैं ना? आय? अगर वे अइहैं ना तो का हम बलाई ना? हमार फर्ज बनत है उन्हें बलावे कहिया, तो हम अपन बलाई। हेलो, हेलो, हाँ भौजी। पाए लागी बहिनी। अरे भौजी, खुश रहो, खुश रहो। और बताओ बहिनी, और का हाल चाल है घर परिवार के, तार बूढ़ा उढ़ा, और का नाम है बहनोई का, का हाल चाल है? सब ठीक है, सब ठीक है भौजी। का बात है, कैसे याद किहियो? आई दीदी, तुहू जवन बात करत ही, बताओ ले हाल बहिनी। हमरे बिटिया भई ही तो का तू अइबो ना? आए भौजी, का आई? बिटिया भई ही तो का आई? अब बेटा ओटा भा हुआ तो आई तो अपन नाचित गाइत, सोहर कोहर गाइत, बढ़िया से नी झूमित उमित, अपन नियत चार लीत, आई? आ वैसे जनता ही हो भौजी, महतारी तो अब हमार रह नाई गई ही, तो आई वाई खर्चा वर्चा जहाँ सबके बढ़ जाई, तो का फायदा है आए, तोहरे सबके टेंशन हो जाई। आई दीदी, तुहू जवन बात करत ही, जाओ बहिनी, ऐसे कैसे बोलत ही कि खर्चा बढ़ जाई? आए, अरे भगवान हमें पहला औलाद बिटिया दिहनी, तो कासे हम अपने घर का बहिन बिटियन का भुलाए जाबे, उन्हें बलाइबा ना करब? आज के हमार बूढ़ा नाई ही तो का तुहे सबका पूछब ना? ऐसा न सोच हमार बच्ची। आए, उहे तो बतिया कहित है भौजी, अब अम्मा हइये नाई ही तो कौने आशा आई? आए बहिनी, तोहरे सब जवन बात करत ही, अबही इतना लंबा चौड़ा भाषण दिहन है हम, हमरे सब तो हन ना। पहले तो ई बताओ, ई बच्ची, का महतारी न रहिए तो का नैहर छोड़ देबो तू, आए अपन? बतिया तो सही है भौजी कि माई बिना नैहर कहाँ है, तो उहे हम कहा चाहत रहन भौजी कि अगर तोहरे सब ना पूछबो तो कहाँ नैहर है, पूछबो तो नैहर रही, ना पूछबो तो ना नैहर रही, महतारी नाई ही तो समझ लियो नैहर नाई है। अब बताओ, चाहे बिटिया भई चाहे बेटवा भई है, आए हम बुआ बन गए हैं, हम सोचन कि के जानी भौजी ना बलावे, इस मारे हम अगाही नाई मारेन कि हम का आगे मुंह फाड़ के बोली, के जानी भौजी ना बलावे हमें, तब कि हो लियो इनके महतरियो चली गई, अबहियो नाई पीछा छोड़त ही। अरे दीदी, तू कवन मेर के बात करत ही? आए, आए बच्ची हमार, तू हमरे घर के बड़ी बड़कवा हुआ, काहे ना कसत ना पूछत तू है? आए, आपन आयो, चली आयो, नाचो गायो, सब जनी खायो पियो, बढ़िया बढ़िया जौन मन करी बनावे ना चुनावे, बाकी हम कई के रखब। आए, आपन जौन नेक चार बनी तहार सबके ऊ दिया आए कि नाय? चलो ठीक है भौजी, जब तू इतना प्यार से बलावत हियो, तब काहे ना आइब? अरे हम तो कूदत फानत आइब। तब बच्ची चाहे कूदत फानत आए चाहे जैसे, अब हमरे बेटवा नाय भा है, बिटिया भई ही त का से नी, तबहू बढ़िया बढ़िया सोहर गायो, सोहर गावे में यहाँ कौनो कमी ना रखेव। आखिर तुहू बिटिया जन्म लिहू है, हमहू बिटिया जन्म लिहन है, तो का बिटिया अंते से आवत ही? पैदा तो एक्के दर्द पीरावा से हुआ था ना, एक्के कोखिया से। हाँ, हाँ, भौजी, बतिया तो तोहार बिल्कुल सही है। तुहू बिटिया, हमहू बिटिया, और का। अब भौजी, का नाव है, चलो ठीक है, आइत है तो उ कहत रहन कि हम अपने देवरनिया कहिया लिहाई, उहीं कूदी उदी अपन, और का। काहे नाई देवरनिया कहिया ले आवो, काहे चक्कर कहीं ना हम जाबे दीदी के घरे, का नाव है, उनका घर वार देखा, हमहू कह रही, अपने देवरनिया के ला, अपने बूढ़ा कहिया ले आओ, सब का ले आयो। अरे, चार दिन का जिंदगी है, अइहाँ अपन घूम टहर जइहें, का करे खाए। आई नाही भौजी, नाही, वह का नाव है, वह नाही है, वही है, के जाने आवे दिया थी कि नाही हमें सबका, जाई देखी पूछी तब बूढ़ा से नी, अब भेजत ही तब आई थे। हाँ, ठीक है भौजी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, चली आओ, आए। हाँ, अपने देवरनिया कहिया लेके आइब, चाहे केतना कुछ कह, कोई कह लिए, चाहे केतना कुछ होए, हम तो बुआ बन गए बुआ। तब का बहिनी, बुआ तो बनिन गई है, कौनो कहे के है? ठीक है, तब चलो हम आइत है, अच्छा? हाँ, बच्ची तो गड़िया भेजवाई दी। आई गड़िया वड़िया का करब भौजी, ओका कौने गड़िया वड़िया कहिया टांगे फींगे, अपन टेम्पू मार लिया बे और का। हाँ, चलो ठीक है, तब हाँ, अपने देवरनिया के लेके आइत है। हाँ, हाँ, चलो ठीक है। अच्छा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे हे हमार लल्ला, हमार पुत्तू, तहार बुआ आवे वाली ही। हाँ बुआ, हाँ, चली उन्हें सबका खातिर बढ़िया बढ़िया खीर पूड़ी हलवा, पकौड़ी उकौड़ी सब छान दी बढ़िया से, दाल भरी पूड़ी उड़ी, दही बड़ा वड़ा सब बनाई दी। अरे मोरे मैया। चली बहिनी, हाली हाल द्वारा मोहारा बहार ली, ना अब्बे हमार ससुइया आई, त त हम्मै सौ गारी दी सौ, हाँ। अबहीं नाई जानत ही तारे सब हमरे सास कइहाँ। नाक मा दम किहा रहत ही, नाक मा इहाँ। जस कहत न सास के सासन, इही मेर कही हमार बुढ़िया टुढ़िया। सासू जी तूने मेरी कदर न जानी, हाँ। सासू जी तूने मेरी कदर न जानी, हाँ, कदर न जानी, कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। बहू न जानी, बेटी न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। ई छोटकी के जानी कहाँ चली जात ही, अगवारे पिछवारे सब हियरी आयन है। हाँ, सासू जी तूने मेरी कदर न जानी। कहूँ गावत तभी चली देखी दुआरो अब तो नाई ही। या हमार अइया नहीं के हियाँ गावत हियाँ, वही हम ही सियर के गन। कहो छोटकी। हाँ बड़कई जीजी, का भय? का बात है, बड़ा गाना वाना गावत ही सास बहू वाला, हैं? अरे कहाँ बड़की जीजी, जनता ही हो के बूढ़ा अपन सबका कैसे ही मार खैतड़ी ही। त अपन बहार रहन, वहीं गुनगुनात रहन नीक बेकार। बताओ बड़की जीजी, कौनो काम से निहरा रही हम्मै? उ पूछे आए ना छोटका कि चलबो हमरे नैहरवा? अरे दीदी, तुहू जवन बात कहि दिहो, नेकी अउ पूछ पूछ, काहे ना चलब दीदी? हम तो तुहे कई चक्कर कहेन दीदी, चलो अपने नैहरे घुमाए लावो, तब लइन नाई गयू। अउ वैसे भी सुने में आवा है बड़कई जीजी कि तोहरे भौजी के रे कुछ भवा है लड़का बच्चा, तो चलो काहे ना घूमी आवा जाए। हाँ, हाँ, छोटका सही कहत हो। तो हमहू के सोचन कि का नाव है, हमार देवरानो केतनी चक्कर कहिन, बियाह शादी पड़ा तबहू नाई पहुँच पाइन ना। तब चलो जब इतना कहत ही तो चलो लाई चली घुमाए लाई, हाँ। हाँ, हाँ, का नाव है, जेठानी जी हम चलब, चलो ई। अउ छोटका तुहें तो पता है कि जब अम्मा हमार खतम होइ गई रही, अउ आए के तोहरे लगा हम रोवत रहन कवन मेर, बुलुक्का चुआए चुआए के, कढ़ाए कढ़ाए के, कि अब माई नाई रह गई है हमार, तो हमार मायका कैसे, अब हमें के पूछी, के बलाई, के हियरी। मगर हमार भौजी, अब भैया हमार बहुत अच्छा है, बहुत। आए हमें बलाइन, यही से नहीं हम जाइत है। मगर जतना अच्छी हमार अम्मा रही, हमरे अम्मा के बलाए लिहिन भगवान, वतना अच्छी गुनी आ बढ़िया का नाव है हमार भौजाई मिली ही, बहुत अच्छी ही। अब बताओ कहिन कि महतारी नाई ही तहार, त का ना आइबो अपन नियग चार लिए गावे बजावे ना आइबो, आए बुआ बनी ही। तब हम कहेन ठीक है भौजी, हम अपने देवरनिया के लेकर चली आइत है। तब हम कहेन चली देखी तुम्हें बलाए ली, चलो चला जाए घूमी आवा जाए। आ एतना नाई छोटका, का नाव है ना, कहिन कि बहिनी बिटिया भा है त का, तहार नेक चार जवन बनी, वका हम मुँह खोल के माँगे और हम दिल खोल के दिया बाय, तब चला जाई बढ़िया से नी सोहर ओहर गावा जाई। और गाड़ी पहिया हाथ धइ के ठुमक ठुमक नाचा जाई, और गावा जाई, बजावा जाई, बढ़िया बढ़िया आइटम खावा जाई। तब चलते नाई बड़कई जीजी, हम कबरुआ के हन, उन्हों सबके घरे चला उजरुआर होइ जाई, तब ठमक ठमक चला चाहे छमक छमक चला, चला बड़कई जीजी। हे बड़कई जीजी, का भवा? हंसते हंसते तू उदास होइ गयू। फक, अब सोचे लागन है कि के जानी बुढ़िया जाए दिए कि नाई जाए दिए, हम इतना खुश हन, हमार भौजाई अगवा होइ के बलाइन ही तब। हाँ बड़कई जीजी, के जानी कहाँ बूढ़ा चली गई ही आज। हम बगियवा में जात देखे ना, के जानी आवत होए तो पूछ लिया जाए, सब चला जाए, जाओ तैयार होइ जाए तू, और का नाम है, हम तैयार होइ जाए। बड़कई जीजी, अबहीं तो तैयार सैयार होके नहाए धोए के निकरे नहीं, जा तू फट से तैयार होइ जाओ, तो तैयार होए को नहीं तो फिर चला जाए। हम कहत रहन कि का नाम है छोटका, चलती हो खेतवा एक बारिया से नी पूछ लिया जात, वैसे निकर चला जात तैयार सैयार होके। यह बात बिल्कुल ठीक है बड़कई जीजी, चलो चलो तैयार होइ जाओ, चलो। छोटकी, वैसे ही सड़िया कब लिहिस रे? हम नाई देखेन। काहे बड़कई जीजी, तुम्हें पसंद आएगा का? पसंद ठीक है, पर उतना खासो नाई है। का नाव है, हमें देखायु नाई ना, कब लेके आयु? अरे बड़कई जीजी, हम नाई लायन ना, हमार वही लायक दिहिन ना, हमरे एनिवर्सरी पई। हाँ। अच्छा, अच्छा। ई बूढ़ा नाई देखात ही। वाह, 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 देखाई पड़ी, वाह, छगड़िया पीछावा। सासू अम्मा, ए सासू अम्मा, ई भतार काटी हमार पतोहिए सज बज के कवन मेर आज खेतवा में कुलाई गई ही हो। छगड़ी चरावे चली देखी त काहे के गोहरावत ही है। कहो का भवा रे पतोहिए, हियाँ कैसन? उ सासू अम्मा का नाव है, कहत रहन ना कि हमार भौजी फोन किहा रही, कहत रही कि हमरे बिटिया भई ही, त का नाव है, अबो ना ननद रानी, तहार अम्मा ना आई ही, अब त का से का हम बलाइत है तब ना आइबो। आए तो वैसे सासू अम्मा हम जाए वाली नाई रहेन, तब हम सोचित है कि एतना पूछत बलावत ही, तब काहे ना चली जाई। एतना समझावत रही कि तहार अम्मा नाई रहि गई तो का तहार मइका खतम होइगा, हमरे सब तो हयन। तब का कहत ही सासू अम्मा, जाई कि ना जाई? अरे बतिया तो तहार सही है, मगर हम ई कहित हई कि का नाव है, बेटवा बेटवा भवा होती तोरे भौजी का, तब हम समझी मइहाँ आवत कि चलो कौनो बात नहीं, बेटवा भवा है, आपन नचिहैं गइहैं, सोहर ओहर गइहैं, गवइहैं सबसे, आए तो कौनो बातो विचार बनत, बिटिया भए पइहाँ का होई, आए? अरे सासू अम्मा, बतिया त सुनो ना, रिसियाओ सासू अम्मा। उ का है ना, भौजी कहत रही, अबे हमरे पहिल पहिल बच्चा भा हा, का नाव है, चाहे बिटिया चाहे बेटवा, का नाव है, बिटिया भई त का कुछ होबे ना करी? आए, खुशी मनइबे ना करब? बरही होई, बढ़िया से नी गइहैं बजइहैं सब जनी। आए, त जौन तहार नेक चार बनी, आपन लई जाओ आओ, त लइके आइब सासू अम्मा ना। बिटिया के भए तुहे कुछ मिली ओली ना, ज्यादा मुँह चिदवा के जाओ ना। अरे सासू अम्मा, यस काहे कहत हो? काहे ना मिली? तू का सोचत ही कि बिटिया होए है भई हमरे भौजी के, त हमार भौजी कुछ दियबै ना करिहैं, आय? एक तो एतना मेहनत से साड़ी पहिनन 4 घंटा लगाई के, ये बुढ़ंचा सारा हमार फैशन बिगाड़ दिहैं, नहीं तो इन्हें नियग चार से का मतलब है, मिले या न मिले, बस हमें सबका परमिशन दे दिए जाए कहिया कि हाँ जा पतोहिए तोहरे, तब के जानी का दुनिया भर वही मइहाँ बात करत ही, वही मइहाँ एक से एक शिकंजा निकारत ही, नहीं तो। अच्छा, ई बताओ, कब कोई भौजाई दिही नहीं कुछ, आए, जब तुहे दिहैं? नाही सासू अम्मा, दिहैं। और सासू अम्मा कहे ना कि हम जाइत है तो इनहू कहिया ले जाइत है, इनहू कुदिया अपन। इन्हें का करे ले जाती, घरे के रही के बनाई खवाई हमें, आए? बताओ, ई घर के काम काज के करी, आए? अरे सासू अम्मा, कहूँ हम रोजे रोजे जाइत है, आए? हमेशा का एक दिन खातिर ना बनाए खाए पेबो, अगले दिन आई जावा जाई। हे सासू अम्मा, प्लीज, प्लीज, प्लीज सासू अम्मा, जाए दियो, हम जाबे। ठीक है, तब जब तोहरे सब ठाट गाट के आई है, तब का ओमन हम रोकी का बिघिन डाली। जाओ तब, जाए थे देख, जाओ तोहरे सब देखी कितना तोहरे सब का मार लइया गट्ठा मिठाई मिल जात है खाए कहिया, का सोना चांदी मारे ला आवत है तो देखी था तुहू कहिया। आओ तोहरे सब चली जाती हो, हम यहाँ अकेले रहबै, आए तो कुछ बनाई चुनाई है। आई सासू अम्मा, ओकर फिकर ना करो, छटके बढ़िया बढ़िया दाल भरी पूड़ी बनाई दिही सी। अब का नाम है, चूल्हा में दू ठो आलू डाल लिया, भरत लगाए खाई लियो आराम से नी। हाँ, छटकी कई दिन से कहत रही कि बड़की जीजी हमसे तू वादा कियो है, अपन वादा भुलाए गई, हमें अपने नैहरे ना ले गई, भैया भौजी से ना मिलाए, बहुत बहुत बात होई गया। तो हम कहन कि आज मौका मिलत है तब चले उहो अपन गाय बजाए आई, और का नाम है भौजी से नी सबसे मिल दिले आई, और का सुबेरे हमरे आइन जाबे। और वैसे भी सासू अम्मा हियाँ रह के का पइहैं, और हुआँ जइहैं तो कम से कम कुछ नाहीं तो एक ठो सड़िए पाए जइहैं, हमार भौजी एक ठो सड़िए दे दिहैं, और का। हाँ, हाँ, ये मार साड़ी खातिर लोभान ही नहीं, सब जात ही, जात ही पतरी चाटे, थारी, इन्हें साड़ी चाहिए था, साड़ी। तो सासू अम्मा तब हम निकरी जाई? अरे तू तो जाते ही, पर ये का करे जइहैं हुआँ, ये का कुदिहैं हुआँ? अरे दूसरे घरे ये का करे जाते ही, इनका इज्जत पिज्जत होई का हुआँ? अरे सासू अम्मा, जैसे बड़की जीजी के नैहर हुए, वैसे हमारो तो नैहर हुए। आए? हाँ सासू अम्मा, जाए दियो, आखिर उहो का तो नैहर हुए, जैसे हमार है। तो हमरे सब जाए थे, ठीक है सासू अम्मा? हाँ, हाँ, जा, जा, नानी लगे तोहरे कमाई करा, हम यहाँ खाए और चाहे उपास करी आए, ठीक है? ठीक है सासू अम्मा, तो हमरे जाए थे, तू छगड़ी चराओ। एक एक जनी भागिन जाओ ना, गाड़ी छाट दिया भाई, हम तो छगड़ी चरावते हैं। जा तोरे घूमे आए, भतार काटल लगे। जा तो ही, मगर हाली लौटी आयो ना कि वहीं रह जाई, बस वहीं बस जाई हम। हे छोटकी हे, चल ले, चल ले, हाली घुसू की। हाँ, तै तो खड़ी ही मार फैशन बनाई के। चल, चला जाए, नहीं सासू अम्मा के मूड़ घूमी तो जाई न दिहैं, चल। अरे जीजी, हम कब रोकेन है, चलो अगवा बढ़ो ई। अरे छोटकी, अबही तो बर्तन माजत हिस रे, करे। अरे जल्दी जल्दी हाथ चलाओ, खाना वाना ना बनी वनी का? बनी काहे ना दीदी, खाना तो बनबे करी, खाना बने केतना टाइम लागी। चलो अच्छा किहियो है कि का नाम है आज खाना नाई बनाई है, आय, रोज की तरह दाल भात बनाई ना धई दियो, आय, का नाम है आज खीर, पूड़ी, हलवा, मिक्स सब्जी, और का नाम है पनीरी की सब्जी, और चाउर, कुल चीज बनावे खाए आज। और कुल बढ़िया बढ़िया सवाद सवाद बनायो, और वैसे भी खाना तू बहुत अच्छा बनावत हियो। हाँ दीदी ठीक है, मगर दीदी सोची तो काहे इतना कुल आइटम आज बनी। और हाँ खीर जब बनायो ना तो दूधे के, और का नाम है काजू किशमिश चीनी उनी का कंजूसी ना किहो, खूब बढ़िया मीठा बनायो गाढ़ गाढ़। अरे वो हमार बड़की दीदी आवत ही, हमार नंद रानी आवत ही, तो हम सोचन बढ़िया बढ़िया खाना वाना बनवाए डारी अपने देवरानी सेनी। चाहे जवन कहा, हमरे बिटिया भई ही तो का सेनी, का नाव है, का हम उन्हें बलवाइब ना? उन्हें कुछ जो उनका बनत चुनत है, का उन्हें दियाबै ना दियाबै? उनका हक बनत है तो बलाइत है। हाँ दीदी, सही है, यक्के तो तोहरे नंद ही, उन्हों का ना बलैबो पुछबो तो का केका बलावे पुछबो जाई? अब वैसे भी अब उनका अम्मा नाई ही तो तू ही सब कुछ हिउ। काहे, तू नाई हो हमरे नंदिया का कुछ? नहीं नहीं दीदी, काहे नहीं, हमरे सब तो यक्के परिवार होई, तहार नंद तो हमरो नंद तो ही। अब हाँ, हम पेटी खोल देबै, आ कुल साड़ी तू जाए निकाल लायो, उनके आगे धई देबै, जौन साड़ी वाड़ी उन्हें पसंद आए अपन लै लीहैं। ठीक है जेठानी जी, जैसे कहबो वैसे करब। कुछ भी हुए, चलो, महतारी नाई ही उनके, तो ऐसन हमरे से महसूस दोनों जनी न हुए दिया जाई कि उनके महतारी नाई ही। अच्छा, बढ़िया से ख्याल रखा जाई। अब हमरे दुइये जनी तो हवा गए है, आराम से नी मिलजुल के आधा आधा काम कर लिया जाई। हाँ हाँ दीदी, काहे नाय। चली देखी, हमार बिटियावा तो नाय रोवत ही, तू माज वाज लियो हाली हाल। अब हम जाई अपने बिटिया के यहाँ दूध दूध पियाई के सोवाई दी, तब कौनो काम काज हम करी। अच्छा, ठीक है। ए बड़की जीजी, अबही केतना दूर है हो तहार घरा? फक पगली, अब कहाँ दूर रहि गा है? ई दुई घर का नाव है, उनका कोहारन का हुए, वा अगवा अपान वाला हुए। चलो अब हाली से नी पहुँचा जाए, झमकाई के नाचा जाई। हे बड़कई जीजी, बतिया तो सुना। का हुए रे छोटकी, तै तो और इना की हाली हाल कदम बढ़ाई और चली। हे बड़की जीजी, हम ई कहत रहन, का हुआँ मंचूरियन उंचूरियन बना हुई? भग बउरही, पता नाई हम्मै मंचूरियन मंचूरियन बना हुई कि नाई। आज बरही है, के जानी का का बना, हम्मै कवन पता। वैसे भी छोटका अब जाए दियो, भौजाई इतने प्यार से नी बलाई ही, भले से बिटिया भई ही। और जनता ही बूढ़ा हमें सबका कवन मियर कहि दीन नहा कि का नाव है, बिटिया टिटिया भई ही, के जानी का करे जात ही, कूदे हुआँ कूदे। तब हमार जब भौजाई इतने प्यार से बलाई ही, तब काहे ना आई कूदे फाने? हमार महतारी नाई ही आज, तब्बो हमार भौजैया हमें पूछिस, चाहे पूछिस और चाहे नूने रोटी खावे, तो वह हमरे लिए बहुत है, हमार इज्जत मान सम्मान करे कि नाई छोटका? अरे नाई नाई बड़कई जीजी, 100% सही कहत हिउ। इंसान खरती इंसानियत देखा जात है, चीज गहना रुपया पैसा नाई देखा जात है, प्यार मोहब्बत देखा जात है। रुपया पैसा तो हियाँ रह जाए, इंसानियत और प्यार मोहब्बत सब कुछ मनई के साथे जात है, नाई कि का नाव है पैसा कौड़ी धन दौलत। देखी रही बड़की जीजी, कवन मेर बूढ़ा मार चरचरा रही, झरझरात रही। हाँ, नहीं तो कहत रही उनके भौजाई के बिटिया भई ही, तो तू का करे कूदे जात हियो? तब का, तब हम सोचेन चलो यही बहाना हम छोटका के लिहा चलब, हमार नैहरो देख लिहा अपन, थोड़े नाच गाय लिया जाई, काहे छोटका? हाँ बड़कई जीजी, सही कहती, चार दिन का जिंदगी है, के जानी कब अंधेरा रात आ जाए, चार दिन की चांदनी फिर अंधेरा रात। अभी जिंदगी है तो हंस कूद लियो, खेल खाई लियो, यह तो जिंदगी है। ससुर काम धंधा तो पूरी जिंदगी है, जब तक जिंदगी जब तक काम धंधा। अब चलो अपन चला जाए, बढ़िया बढ़िया खावा जाए, जौन बनाए हुई है तहार, का नाम है, भाभी। हाँ हाँ, काहे नाई। हे दीदी, रिसियाए ना, पर हम का बताई, हमार ना, का नाव है, स्प्रिंग रोल और का नाव है हो, अभी का नाव वाली है नाव, मंचूरियन, हमार बहुत खाए के मन करत है। भाई छोटका, तू जवन बात करत हो, देखा ई, अब का तू है हम होटल में लेके चली थे कि कहूँ बहुत बड़ा शादी ब्याह है पैलेस में यहाँ? अरे अपने भौजाई घरे लायन है, अपने घर जैसे समझा ई, अब बरही माई है, तू ब्याह शादी में ना आई है, चुपाने रहो। फिर तुम्हें कब ले चलब होटले पटले खवाए लाइब, तहार हम शौक पूरा कराए दियब। तब का, का नाव है, ज्यादा उ करबो तो हम बाजारे से मंगाई दियब भौजाई का कही का आए, और जौन बनी, जौन बना है नीक से नीक खाई लिहो, तेती ना करो। अरे नहीं नहीं बड़के जीजी, ठीक है, ठीक है। चलो। और हाँ छोटका, एक बात और बताई दीत है, जाए के गोड़ वोड़ धई वैली होई, नहीं कि आराम से ऐसे मॉडल बन के खड़ी रही आए। तुअर मुँह इतना खौरान खौरान काहे लागत है? जनता ही दीदी, इतना ठंडी परत है और हम फैशनदार वाला साड़ी पहिन के आई गए हैं तो खौराई ना, मार ठंडी लागत है हमरे। जान गन काहे पपारा छूटत है, आजकल देवर के लगे नाई सोत ही ना, यही से नहीं। चल लंबा लंबा दुई गोड़ बढ़ाओ, पहुँच गवा आगे। चल चल चल, लेट हो जाई। चलो हम कब रुकी हैं, चलो। दीदी नमस्ते। नमस्ते भौजी, नमस्ते। नमस्ते दीदी। नमस्ते बच्ची। ये के हुए, तहार देवरानी हुए? हाँ भौजी, हमार देवरानी हुए ये। जाओ भौजी, वीडियो कॉल पर बतवावा करत ही, तब नहीं चीन्हत ही। नाही दीदी, अब जनते ही हो, मोबाइल में कुछ और, सामने कुछ और, यही से नाई चीन्ह पायन। अब बिटियावा बड़ी मोट ही भाभी, कई किलो का भई रही? अब का बताई बहिनी, 8 किलो का भई रही, 8 किलो का। हाँ? अरे भौजी, कैसे भवा होई? पर्र से तो फाट ग होई। हाँ बच्ची, चार ठो टाका लाग रहा। बप्पा रे बप्पा, बहुत पिरान होई ना, बहुत कष्ट से भई ही ना। हाँ, जब पेटे मइहाँ रही तो मार खाए खाए मचाए रहिउ, खाए मइहाँ कौनो कमी तो रखत नाई रहिउ, ई नाई जानी कि होई तो पर्रे से फाटी जाई। देखत है बड़की जीजी, देखत ही कैसे सोवत ही, ऐसे लागत ही जैसे 6 महीना का है। तब का चरफर तो हइये ही। छोटका, हे छोटका, पानी वानी ले आओ, आइ गई ही नंद रानी। अच्छा जेठानी जी आइ गएन। हम सोचेन हमार नंद रानी जी आवत ही, उनका देवरानी आवत ही, और मेर मेर का मिठाई उठाई मंगा लियो, बढ़िया बढ़िया खाना पीना बनवाई ली। तब देखो कुल मेर का मिठाई हुए, जवन मन करे ऊ खाओ। बतिया तो सही है। हाँ, लाओ, लाओ बहिनी, धरो, लाओ। नमस्ते दीदी, नमस्ते दीदी। खुश रहो, खुश रहो भाजी, खुश रहो भौजी, खुश रहो। हे बड़की जिज्जी, माने के परी तोहरे भौजी कइहाँ। यतना सेवा सत्कार तो हम कहूँ नाई देखेन, हाँ। ता वैसे नाई तुहे लाइन ना अपने नैहरे। हाँ, कहन नाई रहा, चाउमीन बर्गर से बढ़िया हमरे हियाँ मर मिठाई है। हे बड़की जिज्जी, वह दुधावा वाला उठाओ, मिठाइया दुधावा वाला। फक, ममन बोले कहा कौन है, लप से उठाओ, गप्पा से नाई ले, तोर तो ये आदत ये है। भाई बड़की जीजी, कम से कम हियाँ तो न बेइज्जती कराओ। अरे बच्ची लोगे, का देखत ही, खाओ, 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 पानी वानी पियो, ओकरे बाद में फिर खाना पीना का इंतजाम है, उहा तब खाओ पियो। कहो भौजी, तहार देवरनिया तो बहुत कम बोलत वालत ही। हाँ, हाँ, ननद रानी, एतना नाई बोलत वालत ही, बस ई काम धंधा चाहे जेतना कराए लियो, ठीक ही अपने जगह पर। अब गरम गरम खाना बना है, नहीं सराई जाई, चले तोले सबे खाना वाना खाई लियो आराम से नी। हाँ, हाँ, काहे नहीं। से नंद रानी, अब हमार बूढ़ा तो हई नाई है, तो वही हिसाबे अपन हम घर द्वार सब सहियार के रखित है। नहीं, नहीं रखे चाही, हमहू रखित है, सब करित है। अब बहिनी हमार देवरानिया वैसे ही घर द्वार सब जोग के रखत ही, कामे काजे में पीछे नहीं हटत ही उ। अब जैसे हमार बिटिया भई, जब से हम एक तिनका नहीं टारे न, सब उहे करत ही। हाँ भौजी, देवरानिया तो हमरो ठीक ही, बस ई है कि जिभिया के थोड़े चुअक ही है बस, और कुछ नहीं। तू तो मजाक करे छोड़बो ना। हे बड़की जीजी जेठानी जी, चला अपन घरा घुमाई दियो, हम पहली चक्कर आए हैं तो चलबो ना। आई रुको, के जानी का तुहैं आग लागे छोटका, हाँ नहीं तो। नहीं, नहीं, नंदरानी ले जा, घुमाई दियो। हे भौजी, तू ही ले जा, इन्हें घुमाओ अपन, और टुमाओ। लाओ, हुइयाँ दियो हमार बेटी कहिया हम खिलाई, और ले जाओ, इन्हें घुमाओ माओ। हेलो, तब तू ही संभारो, हम ले जाई थे, इन्हें दिखाई दी थे घर वर। चलो, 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 आओ बहिनी। अले ले ले, हमार बेटी बुआ कन्नी में गई। अले ले ले, हमार बाबू जान हीरा पूती। जुग जुग जिया सो ललनवा भवनवा कई भाग जागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। अखिया त हवे जैसे पापा कई, औ कनवा है माई कई, नकुनवा है चाची कई, पसरिया है बुआ कई। हो ललना लाल होइहैं फुलवा कई दीपक मनवा में आस लागल हो। तब बेटी तू एकदम हमरे घतन ही गोल मटुआ लकाए। नैन नक्श सब अपने महतारी बाप के पाई है, पर मोटाई सब हमरे हुए, हमरे। नाई जानू लल्ला, तू नान कई रहन, हमहू नाई ऐसे उठल रहन, घबदा घतन रहन। आ जब हम भयन नहा सुपेला मामा हमार धारिन कि हम सुपेला से बहिरवा गच से गिरन, सुपेलवा में नाई मात रहन। बेटी, लला। छोटका, अब का करत हियो? अरे बड़कई जिज्जी, कुल मेर का फल रखा रहा, तो हम कहन कि लाओ, का नाम है, काट दी, सबे खाए ली है खाना वाना खाए के बाद में यहाँ। हाँ छोटका, तू तो बहुत समझदार हो, कौनो शक नाई है तोहरे ओमन, का नाम है कि मनई का इज्जत और कदर भाव करे में यहाँ बहुत प्यार और लगन से करत हियो, बहुत उम्मीद रहा तुमसे, जैसे हमें वैसे करत हियो, एकदम हमार मन खुश कर दियो छोटका, खुश। अरे का नाम है जेठानी जी, काहे नाई, आखिर अपन सबके नंद रानी हुए, हमार सबका हक बनत है, अपन सबके मेहमान हुए, सासू जी नाई ही तो का से हमरे सब ना उनका ध्यान रखा जाई। बिल्कुल, बिल्कुल छोटका, काट दियो, काट दियो, कुल है अनानास, अनानास अभी काट लिहो, अंगुरवा कुल मेर का धई लिहो, करिका, हरियरका कुल धई लिहो, अच्छा? हाँ, हाँ, बड़की जीजी सब धरे ली है धोए धोए का। अखा बढ़िया से थरिया में सजाए सजाए के एक एक कोने एक एक फल और दे दी है, हाँ, खा ली है सब मन से। ओहो छोटका, हम पूछे आए ना कि सड़िया निकारे कहे ना निकारे हियो? हाँ दीदी, निकारे हन। तू कहा हम ना करी काम, ऐसन होई नहीं सकत कि हमार बड़कई जीजी हमें कौनो काम आ रहा है और हम करी ना। हाँ, हाँ, ई तो बात है भाई। चली कुल उनके सामने धई दी, चाहे जवन उन्हें पसंद आवे का पसंद कइ लिया, अपन लइ लिया, चाहे जवन, नहीं तो अपने मनपसंद के दूनो जनी। और केतनो नहीं तो का हमरे बिटिया भई तो का से अपन जवन हमार बनी चुनी ओका दिए लिया जाई कि नहीं? बिल्कुल, बिल्कुल बड़की जीजी। चलो तू कइ लियो तब आयो, हम चली थे निकारी थे सड़िया, धरी थे। काहे ना दीदी। ई छोटकी कहिया हम कब से हेरी थे, के जानी कहाँ चली गई। छोटका, ए छोटका। का हुआ दीदी? यहाँ रूमवा में बैठी है ना, आओ। आई जाओ, तुम्हें पूरा घर मा हेर डारेन, तू के जानी कौन कोना मइहाँ घुसरी रही हो। तू दूसरे के घर मा मार कोना तरी मइहाँ घुसरी रहत ही, बक बउरही नहीं कहे। तो एक जगह बैठे के चाही ना, जिंदगी भर छपरा घर मा रही है, पाई है गुल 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 बेड और का नाम है मसेहरी, वही मइहाँ मार गाड़ कुदाए ही आई। हाँ, है बड़की जीजी, तुम जवन बात करत हो, का हमरे नैहरे ना आई है? चलो, यही ठंडिया मइहाँ तू एसी चलाए के बैठी हो, बढ़िया। हमरे नैहरे में घर पाए गई हो, कबो देखी तो होबो न करबो। हाँ, नहीं तो चलो बहिरे घामे मइहाँ बैठा जाए। हाँ, ये घर में घुसरी ही के जानी का ना, घर के मनई है ये ना है, ये घर में घुसरी ही, घर घुसनाओ। आज बड़कई जीजी तुहूँ ई कम बोला, थोड़े सबे सुनिहैं काव कहिहैं। चलो, चलो, बहिरे चला जाए।